500 देवा दी। 200 देत हो, बतावा। 1500-1600 साड़ी है, बतावा तू। अच्छा, चला, जमाई जुमाई जिन देखाओ, समझा? ये बहाने मेहरारू ढूंढ ले तू। कहत ही सेठ। हाँ चेला। मौसम भले बारिश के बा, लेकिन बिक्री अच्छी भई। अरे देखा, जौन असल में कौनो बड़वारे गाँव हल बा, ढंग के मनई रही है, बिक्री होए है ये हम। कहत ही सेठ। हाँ। आज हमका बोनस दे दिया है, ढेर बिचा है तो, है ना? अरे पहले मलवा से तू सेल करवा, बताई हम देत ही मलवा। घर पहुँचे लेबे का महीने ले लेबे तू? अरे कुछ दे दे ऐसे तो, अबकी देखे हमार कलाकारी ये गाँव चलते ही। चला ठीक है, उठा ले लेंगे, दे दे। हाँ, 20% एक्स्ट्रा दे आपको। ठीक है। कहत ही सेठ। हाँ। वाह, भौजी बैठी हैं, चला देखी कि जान ठिकाइन जी। आओ, चलो देखा। हाँ, कम से कम दो तीन धोती तो लेबे करिहैं, इतना बड़ा घर है ना। हाँ, बिक सकत ही, बात ना है ना। नमस्ते भाभी। नमस्ते भैया। रखा। हाँ। कहत ही रक्षाबंधन आ गया है। हाँ, तो का करी? धोती वोती तो खरीदबे करबू, मान ला तोरे दीदी हरे अइहैं रखिया बान्हे तोरे गवैया का। हाँ। तो हमहिन से खरीद ला, का करे दुकान पे जाबू उतना दूर? लेकिन दुकानी पे हमका परते में मिल जात है, तू देबे तो वही महंग देबे तो। सेठ हमरे खुदे साथ हैं यहाँ। अच्छा, तोहार सेठ है? हाँ, नहीं दुकनिया है, हमका रखे हैं फेरी करे के। अच्छा, बोझो लेको ना चल पउतन का? ले रहन अबे तक बिचाई के। हाँ। हाँ, ढेर ले रहन। ला देखा। कै कै रुपया कहाँ? पहले पसंद तो करा, लाग गए, सही रेट लागे तोका। अच्छी साड़ी यहाँ तो नहीं सब। बहुत अच्छी तो ना, ना रेटवा बतावत ही बताई। ज्यादा ना, 800 के। 500-500 धोती मिलत यहाँ, तू 800 बतावत है। का बोलता हो? उल्टा सीधा बोलते हैं। का बा सेठ? अरे सही रेट बतावा। सही रेट तो एमन 990 लिखे है सेठ या। 150, 190 घटा के बतावत है। 600 रुपये की साड़ी है बस, बतावत है 990। अरे हम अपन 20 दुल्हन ले ले, बढ़िया साड़ी है, मतलब कानपुर के लवाई यही, लाई यही। तो सब कानपुर से लावत है साड़ी? हाँ। ई ले ले, देखा में झालर वाला बढ़िया हीरा मोती लगा है। हाँ, लाग तो है, लेकिन ई सड़िया जैसे पहनी वहनी लेके चला आया है। ना, पहनी ना। अरे, दो तीन जगह देखी ही, लेत रही, लेकिन अब के रस्ता में धागा सुई लेके ताकत रहा है मेरे। हाँ, वो देखा थी, धगवा टूट गया है, वो पूछते नहीं यही है। अब ऐसे सब रही, लेकिन अब सब जनती नहीं, यहाँ चार मेहरारू जहाँ जुटा थी ना। सब देखे ताकम खोल दे हैं यहाँ। ले तो ले भैया, लेकिन अबे हमरे मेहमान आहा ना, कतो गा, पैसवा हम रखे ना है ना। अरे रखे हो वो, देखा जौन उनके पॉकेटवा से चुरा चुरा रखा तू 100-100 रुपया। हम ओमन के मेहरारू ना है, पैसा चोरा के ना रखे। अरे तई होश में बोला। अरे पैसा चोरा के रखे हो तो तोसी साड़ी खरीदबो का? तोका चट्टिन देखाती यहाँ भाई। अरे मतलब रक्षाबंधन में देख तो पड़बे करे वैसे तोका धोती। हाँ तो देख पड़े, उनके दीदी अइहैं तो खरीद के ले अइहैं। हम अपने लगे जौन 2-4 रुपया रखी का, ओका थोड़ी खरीद ले, मऊ नैहरे जब मऊ जरूरत पड़े। और का दुल्हन सही हटे। तो बिचा चुकी सेठ, तू ऐसन बोलबे तो। अरे तो उनका चोट्टिन बनावता है, हमार का मतलब और कौनो घरे जाबे तो गांजा जाबे तू ऐसे। चोट्टिन ना बनवत ही। और मतलब का बोलता है तू? ढेर मेहरारू ऐसे रोज संझवा के निकाल निकाल रखे जात ही, इकट्ठा करत रहत ही। अरे तो सब घर वैसे नहीं रहता है। अच्छा, तोहार मेहरारू ऐसे रखत ही का पैसा ऐसे निकाल के? हमरे लगे पैसो ना रहत, सेठ महीना में एक दिन पगार ही देत ही। हम सोचे ऐसे रखत होइए, तबे हमहू कैसे जानता है। उधार देत हो, दे दइहे एक थी। का सेठ उधार दे देते हैं? परसों रुपया है ये ना? हाँ, अबे तू ले ले दुल्हन। हाँ, उधार ले लेत ही, अब अइहे फिर देखा, देखाई देबे, फिर अगर पसंद रहे फिर मंगाई लेबे। चला ठीक है, हमार सेटवा है ये। अच्छा, सेटवा तो लगा। हाँ, हाँ। चला ठीक है, इहे ले लेत ही। चला ठीक है, 800 रुपया का नाम लिखब? मतलब याद रख। 800 रुपया पड़त हो, दे दा, 800 रुपया हम ना दे पाऊ। अच्छा दुल्हन, तो कुल मिला 400 रुपया दे देना। हाँ, ठीक है फिर तो। चला, 400 रुपया के ले ले। हाँ, अगर हम ना आई तो। चला ठीक है, ऐसे फिर बेचबे तो होइगी फिर। अरे तो यार पागल, फिर तो हो गया। अरे जौन कम रेटवा लगा देता है। अरे 125 रुपये तोरे ही जात नहीं तोरे ही। सही कहत हा सेठ, अबे नवा ग्राहक का परचावा जात पहिले, तू पहिले से तोरे दिमाग ना है ना को पैसा के। अरे ये ले लेना, ये सिर्फ धागा गल टूटा है बस। ना, हमका पसंद है ना, नहीं, हमका पसंद ही नहीं है ना, कल ले लेते ही। हम जानता ही भाई, 2000 से खाले साड़ी ना हो, का करब, राखी बन्हाई। दुल्हन, हाँ, थोड़ा महंग बा, कम से कम 2000 नाने का है। 1800। 1300 रुपया है यार, मारे है आग बोए है तू कुल। फिर हम बेचब ना तोरे साथे, जान ला सेठ, ऐसे हाँ, तो चला, ला चला, अंते जा, दूसरे घरे चला। चला ठीक है, चला परसों आओ तो ऐसे रखे रहो। ठीक है। आवा सेठ, जल्दी जल्दी। ए भैया, ए रुका। का बा हो? साथी धोती ले ला यार, राखी बान्हे ही तोर दीदी हरे ना, देख लागे तोका। अरे यार, तू सब एकदम लंठा का? अरे गरुआन हला ना लेते। अरे बात करता, साड़ी हमरे अम्मा हरे खरीद के देंगे कि हम खरीदी चली? कहाँ बाड़ी तोरे अम्मा? चला, चला चलते ना घर। अबे अम्मा गए हैं मामा खियाँ, हाँ ना घरे। तो मामा खियाँ चल, चल। अरे तो ज्यादा ना बोले, बता देते ही। का? पहले बताओ, कहाँ टर्रात है ना तू? टर्रात ना, ना, अरे यार, ना लेब, ना लेब, जा तू सब, बात खत्म। ये तो कहा था हमरे अम्मा गए हैं मामा खियाँ। हाँ। तो मामा खियाँ चला, जल्दी चला, रास्ता दिखाई दे बस तू। सेठ हैं, बहुत बड़ा सेठ हैं भैया। अरे दिखाते हैं इनका हुलिया देख के ना लागत है सेठ। हुलिया जिन देखा, छोट मोट सेठ जिन समझे। हाँ। घरे तक लिया चला, 100 रुपया कटे। तू रहा दे, 100 रुपया दुकानी पे कट जात होइछेन। ले ले। 100 रुपया की साड़ी है, अगर तू हमको अपने मामा के लिया चलबे, रास्ता दिखाओ ना। तो फ्री में देबे? 75 कट जाए, 25 की साड़ी देब तोका। और बोला। यार, उतने तो हमारा तेल लाग जाए, बात करता है। अरे तो यार, 15 रुपया और काट देते, 10 रुपये की साड़ी देब तोका, बोला। यार, सेठ काहे के बहस करता जब ओको ना ले? शांत रहा, पहले धंधा करा सीखा। लिया चलता है। चला, अगर गाड़ी में तेल डलावत हो तो लिया चलते मामा के। 5 के तेल डला देबे यार, 5 रुपये देबे एक साड़ी दाम, बोला। 5 रुपये, अगर 5 रुपये ही तो आप भाई हमका देखो दे दिया। हाँ तो दे तुरंत, तुरंत देते ही हम। हम देबे ना करब। शांत रहा, एक कंटा खींचा भाई तोका। ते तरह तू हमका दिहाड़ी में देबो, अपन जौन हल्के फुल्का सेठ हम ना भाई। चला ठीक है, चला। 5 दे। मोबाइल पे लेखवा बतावा, कैश ना बा। मोबाइल पे ना लेत हम। मोबाइल चलाउबे ना। तुरंत देत हई, तुरंत दुई तड़ाका खींची तोहरे भाई हम। सेठ है यार, ढंग से रहा, बता देत ही। होश में बोले, हमका गिरौता आवत है, मतलब नीचन करत जात, अब हम कितना नीचे चला गए। फ्री में आई जा। फ्री में लेबे? हाँ। सेठ मार जाबे कि तो चला, चला हियाँ से। चला तो चलत ही, अगर हमका साथे लिया रहबे ना, गरुआबे ना कबो। हाँ, गरुआ तो है ले, कि पकड़ा के ले। हाँ, तो लावा दे। खरीद ना ले, पगारे देत है। हम 3 मिनट में बेचब इनका, आवा। ओकर लड़के के पकावत है। चाची, भौजी अरे के वहाँ? ए दुल्हन। का बा भैया? हाँ, तो दुल्हन धोती बेचे आई, ले ले। का बताई, लेके तो धोतिए रहा, मगर हमरे पैसो ही ना बा, और हमरे गुन्नू पापा हइयो ना बाटे न बे। देखा के जान सोवत हो। सोवत ना रहन, गए रहन बगिया में धान देखे। देखा, नंबर 1 धोती है। बात तो धोती एकदम सही। खेत में धान ना लगाइए का? नहीं, खेत में धान लाग तो बा। तो का दिए बगिया में धान लगा देखेगा। अरे, ओकर नाम बा बगिया वाला खेत। अच्छा। ये वाली देखा। उ ना सही बा, ई लाल लाल सही बा। हाँ, हमका लागत है तोरे दीदी गोर होइहे का। दे ए, बिना दीदी बहिनी, का करता है? जय राम, जय राम। जय राम। जय राम भैया। जय राम। ये बताओ, तू साड़ी बेचत है कि दीदी और बहिनी के देखत है? नहीं, गोर होइहे तो बहुत अच्छा लागे ना ये लाल कलर। नहीं, गोर तो ना यहाँ। तो फिर एका ले ले, एका। ई वाली ले ले। ई केकर ऊपर अच्छा लागे? ई सांवले के ऊपर। सांवलो ना आया है यार। भैया, लाई ले, चाहे जौन मन का है। लेन के ना, ना सही बता दी तो। यार भैया यार, रखिया बनाओ क्या? अरे रखिया बनाओ तो रखी है धोती। अच्छा, पहले खरीद ले रहा था। तो का हुआ, तोहका से फेरी वाले के रखत रहब का, जौन आटा, जौन ट्रक के माल उतार उतार ला ला बेचत है। हम सब यार सेठ हैं, दुकानदार। कंपनी का माल है भैया, कंपनी का है, एक नंबर माल है वो। कहाँ के सेठ हैं इनका, हम कबो देखबे ना भे मार्केट में। कानपुर से आए हैं हम। ओ, तब तो बिल्कुल भरोसा करे लायक ना है बा। सड़ी सड़ी साड़ी बेचत है न से। साड़ी ना लाई लाई, 1000 धोतिया, 500 देवा दी। 200 के देत हो, बताओ। 1500-1600 साड़ी है, बतावा तू, 500 देवा दे, ऐसे करबे धंधा तू? हुआ तो सेठ जान तो इतनी सस्ती काहे देत रहे होगा? अरे, तो हमार माला चाही, एको पैसा के नहीं बेची, तो उसी कौन मतलब है? ए, उतने ना भाई, इनका से एकदम लेके जाए। वो ना लेत रहन तो का जान तो फ्री में देत रहन। अरे, खरीद ले भैया। नहीं ले क्या है भाई? अरे, 100 कम कर देता ही ना हम फिर। अरे, तो यार, अब वह बता, 100 रुपये फिर देबे। नहीं यार, मतलब। तो 200 हम कह रहे हैं। भौजी, तू देख ले, जौन अच्छी हो, ले ले अपने हिसाब से। अब हम का देख ली, पैसा तो नहीं देख बाटे। लेवे के ना बा। अरे का पैसवा तोहका दे के है, लेकिन अइहैं तोहरे, मान ला इनके दीदी हरे, तो नाम तो तोहरे होई कि हमरे भौजी इतनी नीक साड़ी देहे हैं। तो उनके दे बिना ला ले बाटेन दुकानी से ना, अब अपने बिना लेवइये रहे, मगर इतना महंग देत बाटे। यही ले ले, तोहरे पर बहुत मस्त जमे, देखा। अच्छा चला, जमे जुमे जिन देखाओ, समझा? ये बहाने मेहरारू छुई ले तू हमार। लग निकरा का? ये तो न जाने के मुँह देख के निकरे आज हम। मेहरारू आए? हाँ। तो वही के मुँह देख के निकरबे और के कहे? अरे यार भैया, अपने मेहरारू के मुँह जौन आटे देख के निकरबे करब का? हाँ, तो ना बिकती है तो लेके जा। चला धरा। चला अंदर। तो वही तागा तोड़ देना, देखा कैसे चमकियाई। अरे वैसे धै ले, हम कंपनी बटोर लेंगे। बटोर लेंगे। चल, हम चले चल, ओका बैग ले अपन। हमका लागता है उबिया गया धंधो करत करत, वैसे बटोर ले जैसे। पेमेंट देता है तो इन्हें कहता ही था तो। पेमेंट में यार अब 1 घंटा भाई पेमेंट नहीं पाऊ तू। चला, दूसर दुआर देखा। चला।